जिज्जी, मने तुहका खबरिया नाहीं ना, मने साझी का बताए ना कि जिज्जी तैयार है, हम दू जनी जाबे, तुहू चली चले जिज्जी। मने परवाही से तू हमसे मिलियो नाहीं ललकौ, आय? कहाँ तू हमसे कब कही हुआ? सपन उपन मा आ रहे हो का? जब सपन मा आए होते तो हम जानित कि हाँ ललकी कुछ कहिस ही। आ जा तोहरे लोग का जहाँ जाए को, तहार दोनों जनी का हमार कट्टी, कट्टी। ये हमारे जिज्जी, ऐसा न कहा जिज्जी, तू नाराज हो जाबो तो हमरन के चैन नाहीं रही जिज्जी। हमसे तो बोलत बतियात दुख सुख बांटत, हमेशा ये कुल हमरे सब करत चली आना, तो नाराज हो जाबो तो नाहीं ठीक रही जिज्जी। वैसे कमवे करत हो तोहरे लोग, नाराज वाली बात ही। आ? कहाँ जाते हो, का करे जाते हो, कौने काम? अभी तक हम इहो नाहीं जान पान। आ सजी संवरी, आ अगल बगल के तैयार होके निकरी हो, हमरे काने ले खबरिए नाहीं। जाओ, जाओ, तोहरे लोग जाओ जहाँ जाए को हुआ, हम मनाए ना जाए के बाटे कहूँ। ए हमार जिज्जी, हमार कौनो गलती नाहीं, हम ललका जिज्जी से कहन ना कि जिज्जी हो जा, बड़की जिज्जी से बताई दिया कि चले को होई नैहरवा, त वैसे हमरे लोग चले को होई, वैसे रास्ता में जिज्जी के नैहरवा पड़त है, तो वैसे जिज्जी चली जइहैं। अच्छा, त तहरे दुनो जनी नैहरे जात बाड़ू। वैसे त बतिया तू सही कहियो दखिनाही कि एक्कै ढर्रा पतिनी जन के नैहर परत बाटे, त वैसे सथवे चली चलित। बाकी का करी, ई जैसे होलिया आवत है, तैसे हमरे अम्मा के हमरे याद आइ जात है। जानत हो, हमरे अम्मा होलिया के दिन मरी रहा, होलिया के दिन न भगवान इतना तगड़ा मोहाने की होलिया के दिन उठाए ले गए। ए जिज्जी, उनका पूर होइ गए टेम तो चल बसिन, तो अब दुखी होए से का फायदा है? तो जिज्जी, अब गजन हो गया, तो अब चलो जिज्जी, चलो होली मनावे गोझिया खाए। नाहीं बहिनी, जब से हमरे अम्मा मरे, जब से हम नैहर का मुँह नाहीं देखेन। एक ठो भौजाई आए तो इतना फटई, इतना फटई कि आज तलक केहू हमसे बात नाहीं किस, फोन नाहीं किस। अब बुलावे का तो जाए भाई दियो। का करी हम नाहीं जानी, होली न जानी, पंचमी, फगुई पंचमी हम नाहीं जानी। अरे तो ये दखिनहिया, जिज्जी के नैहरे मान होई मान, गोझिया ना बनी, होली ना मनाई जाई। आ जा ललका जिज्जी, हम सब चलिए जिज्जी, छोड़ी, ऐसन तो ना हो सकत है। हम जिज्जी लेके जाब, अपने नैहरे लेके जाब। यहाँ देखा चुरैलिया, ई आए कहिया कहाँ पहुँची। तू ना चला हमरे साथे बच्ची, तू वहीं दादी लगे रही हो। हाँ, आ वहीं बाबू साथे खेली हो, अब पढ़ाई चली जाए। हमरे साथे ना जा, हम तुम्हें लादी के ना लाई जा पाइबे। हमें ना ले जाबो तो, हम ना जाए देबे तो काम, हथवा से रास्ता रोक ले, हमें ना जाए देबे। हाँ, अपना जाते टाला जाते हमका ना ले। जा दादा, यह बड़की जिज्जी का मनौनिया में दिया रहेगा ना, अब लेकिन निकाल दिया जात। तू मिलबे ना करती, चुरैलियो, ये पे पे करा करते हो। हाँ, नहीं आके पहुँच गए हो। ए बड़की जिज्जी, दुखी न हुआ भाई, उठा चलो, चलो हमरे नैहरे चलो, नहीं मन होई तो ऐसे अपने नैहरे चले जाए, ना चलो हमरे साथे, चलो, अकेले हमरे दोनों जने जाई, तू ना जाओ घुमा टहरे, नहीं ठीक लागत। ठीक बाटे दखिनाही, जब दोनों जनी इतना कहत हो तो चलो चली थई। या देखा, मटकनो का अपने साथ लेके जातिन। हम दिन भर एक बातन तो हमका ना लेके जातिन। हाँ? ये मोरी मैया, या देखा, ए छटंका, छटंका हमें कहत ही मटकनो। चली जाओ, हम कही थी चली जाओ, चुरैलिया यहाँ से, नहीं आई बाबा पटका बा मरी जाबू। मटकन नहीं पटक पाती, जन के सता जाते, हम नहीं जाते, मैं पटक पाते। मैं नहीं चला। लेहा चले बहिनी, ए ललकी दखिनहिया, एहू का लेहा चल, नहीं मटकनो कहत कहत हमें घवाई दी। ए दादी, दादी, हमें देखा के पास बैठी बाटन, बैगवा बैठी बाटन, तिल, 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 चला जाता, जैसे कि गाली बैठी हन। अच्छा, त निकरी परियो, निकरी परियो कुल घर आए, जैसे भेड़िया निकरत ही अकवा से भर भर हाथी, त कौने सैर सपाटा पर निकरी आयो? आ, गार्जियन माने, पुरनिया माने, घर के मालिक माने, कच्छो नाई, अपने मन के मलकिन निकरिन। या हालियो ले, अपने तो अम्मा कहू है, अपने तो कही है कि जाओ तीनों जनी घूम टहरी आओ, जनी का हम जिंदा है तो टेंशन नाई, तोहरे लोग का हम घर दुआर संभारी लेबै, हमरे मरे के बाद तो कहू कहूँ जाए ना पइबो, एक्को परगना घुसके पइबो, घर के देखभाल करे के पड़ी। जाओ अम्मा, अपने कहि के अपने भुलात हो। हम कहन है? नहीं, नहीं, हम कहन है। अब और का अम्मा, मने हम झूठ थोड़ा ना बोली थी। सपन अपन तो नाई देखे रे मोटकी तैं। आय भला हम ऐसन कहबे कि सब जनी निखर जाओ, घर सुनसान होइ जाए, कि एक रोटी से एक्का हमका दी? हमरे अब जांगर नाई है, जवान नाई है हम। ए अम्मा, अब सपन में कहे हुए चाहे वैसे कहे हुए, तब सब सपनी हैं तो जाए दो अम्मा, अड़ंगा ना डारो, अड़ंगा ना डारो, हमरन के राह ना खोड़ करो। और का अम्मा, भला चार रोज घूमी आवा जाए तहरे बदौलत। ए दादी, जाए दिया, जाए दे दादी, बहुत रोए गाए के तो हम जाए पाई थे, तो जाए दे दादी। हम के हुई रोके वाली, के हुई रोके वाली, जो हमार कौनो अइलुए नाई ना। ये अम्मा, नाराज काहे हुआ ते? तहार बिटिया आवे वाली बाटे, त महतारी बिटिया अपन रिन्हो पोया मजे से खाया। बिटिया हमार आई हियाँ टहल करी, सबका नौकर चाकर हुए। हाँ, ओकरे घर दुआर नाई है, ओकरे टहल बूत नाई है। चला जीजी, बूढ़ा के मुँहे ना लागा, ऐसा बगलिया के निखारी लियो, निखारी। बहुत नीक भवा जीजी, बहुत नीक भवा। जन निखारी लियो तहरे ही जाती जीजी, हमरे जाए पाई थी, नहीं तो हमरे इनके जाए ना देती, जाए ना देती बूढ़ा। कहती मोटकी खात ही 20 रोटी, तो 20 रोटी के पोए कर दी, तो जीजी हो तू आवत ही, यही नाता जान लियो, हमहू फुर्सत पाई गयन। अच्छा, तो यही नाता, यही नाता तू हमका बला लाई हुआ है? ए जीजी, नाराज ना हुआ, नाराज ना हुआ जीजी। इनके सब रास्ता में जातिन तब झगड़ा करतिन। इना कहतिन कि मामा किहाँ जाई त गावत बजावत जाई। बैग बना थैलिया, थैलिया पे बुढ़ी, ना, ना, बुढ़िया ना, थैलिया पे गुड़िया। चुप मारे बैठी रहा, मुँह बंद कई के, समझो? तू बहुत बरबराती हो, तहार मुँह नाई बंद रहत, चुड़ैल नहीं तो। अरे हो दखिनहिया, सुन रे सुन, हम थोड़ा का जलेबी बान्हे रहन दादा, बजरिया से लहे आ रहन 1 किलो जलेबी, उ तो वही खटिया में बान्हि के भूल गए, सोच ना ले जाबे लड़कवन के ताई, अब का करी? जा ले आ मम्मी, जा ले आ दौड़ के। नाही ललका जीजी, अब ना जाए ना, बूढ़ा आवे ना दी है, जाए दियो, ओका जिलेबी रह दे, चूटा चूटी खाए ले, चलो वही राही मा कहूँ खरीद लियो। ए ललकी दखिनहिया, हमरे खरती खरीद लिया था, तन्हना हमका सब पर आयो है, ना हम जाई तो आई तो ना, अब जाई तो है, लेकिन भरोसा नाई है कि नैहर में हमार कदरिया होई कि ना होई। जानती हो, महतारी नाई है, तो हमें लागत है भौजाई महगरे नाई ना, नहीं तो फोन ना करत, बातचीत ना करत। और दखिनाही कह के चलियो कि हमरे नैहर चलियो, कि तो हमें लागत है कुछ गड़बड़। ए जीजी, हम एक ठो दिमाग लगा के तुमका लेके चलित बाटे। तहरे नैहरवा आ तहरे सखी किहाँ बहुत आम बौरा है जीजी, पूरा जरिया से अब पुलुइया ले बौरा बौर देखात हमार जीजी, पाती यक नाई देखात। त अमवा बहुत फरी, त पहलवा कहे रहबू ना, त अमवा पैबू, अचार अचार बनावे का जीजी, मुरब्बा बनावे का, खटाई डारे का यहाँ। त जा पहलवा कह दियो कि हमें एक एक बोरा आम चाही। ई बात त हमरे मन का कैसे दखनैया। आम का नाव टिकवारा का सुन के त मुँह में पानी आइ गए। हाँ, हाँ, अमवा खातिर त हम जाबे करब, पहिले कहे रहबे ना, त मिली, जरूर से जरूर मिली। ना बादी में कहबे त ई होई कि बहिनी कहे नाई रहे, कुल तुरवाई दिया नाई लड़के तू लेके। ई बात हमरे मन का कही सी। त जीजी हो, हम तुहे याद दिलान है, रास्ता बतान है, त जतरा आम लेबू ना, ओकर आधा हमार। हाँ, अब ओकर आधा के आधा हम लेबै। रहै दे बहिनी, त हम ना कहब ना आम लाइब, जने कामे चलत हो, तने कामे चलाओ। अब कहाँ ले जाबू जीजी, बस आइ गयो, तहार नैहरवा आइ गवा, तहार भौजी खड़ी बाटीन। अब जा जीजी तू अपने नैहरे, आ जाई तहार हमरे लोग अपने नैहरे। ये जीजी, अबहीं केतनी दूरी बा तहार नैहरवा? हम जानी कि आइ गयो जानो। केउ खड़ा रहा, हम जानी भौजी तहार खड़ी, पता नहीं कौन मेहरारू खड़ी रही, चली गए। ए दखिनैया, भले कई साल बीत गए नाई आन, बाकी हमार नैहरवा इहे घरा हुए, हमरे भौजी है इहे घरा मा, अब गोहराई थी। अरे वाह भौजी, भौजी हो, आवा बहरिया तंची, देखो के आवा बाटे, तोहार ननदिया आही ननदिया। के हमका बुलावा है हो? का नाव, तुहीं बुलायू है? अरे भौजी, हम तहार ननदिया होई, ननदिया, झिनकुआ क अम्मा होई हम। अच्छा, अच्छा, त तू हुआ मटकनो हमार ननदिया। हाँ, तहरे बारे में सुने रहन कि गोल मटोल के मोट के बाटी, लेकिन आज देख लिहन। ए मोरी मैया, कैसन के ननद, कैसन के भौजाई। आज तक ननद भौजाई के आमना सामना नाई भवा। हाँ, त बहिनी कौनी ओर ऊपर आए परी, हमें लागत बा कहूँ नेउता उता करे गए रहे, त ऐसे कहे होई कि रहिया म बाटिन नैहरवा, त चली ऐसे तनी भर भेटाई ली, तनी टहर घूम ली, तब लगे चली घर का, है ना? अरे नाही भौजी, हम त ना होलिया करती, गझिया उझिया भौजी हमरे बनइहैं, हम खाबे, और टहरे घूमे तो नाही आन बाटे। मैया रे मैया, मोरी मैया, अबहीं 8 रोज बाटे होली, अब 8 रोज के पहले तू आइ गई गझिया खाए। दादा रे दादा, 8 दिन में तो तू हमार डेहरी चाउर दाल के सफा कइ दियाबू। हम सुनेन कि तू 20-20 रोटी एक्कही चक्कर में खात हो। अरे भौजी, काहे, काहे हमार तो बड़ी बेइज्जती करत हो हमरे देवरनियन के सामने? का कहे? कुछ कह गयो? अरे नहीं, नहीं भौजी, हम कुछ नहीं कहने, हम कहने कि तू सुताबे हन, थक गए ना बहुत। ए भौजी, ये कुल हमरे दू ठे देवरानी हुए, एक ठे हमारे बिटिया, मतलब देवरानी का बिटिया हुए, त हमरन के पियास लाग है, त तिनची एक एक गिलास पानी पिया दे तू। बैठ जा रे ललकी दखिनहिया, अब बैठ जा, पानी वानी पी ले। नाही, नाही, तोहरे लोग का बैठे कौनो जरूरत ना है ना, खड़ी रहो, खड़ी रहो सब जनी, लाइत ही पानी हम दे देत ही। आई रे मोरी मैया, ये हमार भौजाई हुआ, ये हमार व्यवहार तो केउ अपरिचित मनई के साथे नहीं करत है, सब बैठावत है, थका माना मनई कहिया, पानी धान पिया, हमारे तो बड़ बेइज्जती कराई देते बाटे ने, हमरे देवरनियन के सामने इन्हन काव कहिहैं। अब हम शर्माबे तो हम नहीं ठीक है, गड़बड़ हो जाई। आइन हिया फैमिली लइके पानी पियाई दियो। देखो, हम कहत रहन कि हम्मे ना लाई चलो, ना लाई चलो, काहे से कि हम जानत रहन एकरे ऊपर ना भूत शैतान सवार है, हमरे भौजवा के ऊपर। हमरे भाई बहुत कुल ओझाई दवाई कुल करावत है, ठीक नाई होती। आ तोहरे लोग ई ना सोच लियो कि हाँ, जिज्जी का भौजी, जिज्जी का मनतिन मोहातिन नाई। अब बहिनी का करे, दिमकवा नाई सही बाटे, त का करे? जब दिमाग सही होई त हमार भौजवा हमें मानी मोहाई। देखत हो, हमें चिंता नाई ना। सही बात कहो जिज्जी, हमरन का इतना बुरा नाई लाग। जौन मेर के भौजी तहार बतुआत रही ना, त हम सोचन कि जाना कुछ गड़बड़ा है, भौजी का दिमाग नाई सही है। ए जिज्जी, कौनो नाई, जैसे भौजी बोली ना केहू केहू, तैसे हम समझ गए कि भौजी का दिमाग फिरा बाटे, जान लियो, तब नाई चिन्हत हिन। ओए, चार गारी दे देतिन हमरन का ना, त हमरन बुरा ना मानित उतना, हाँ। चाहे जेकर भाई जब दिमाग नाई दुरुस्त रही, त चाहे जौन अटांग पटांग ते बोली। चलो बहिनी, बात बनाए लिहन, बनाए लिहन बात, त हम जानित है कि हमार भौजवा के तनिक खाए ताड़ी बिया। बड़ा थका लागी गा बहिनी, तिनची हम बैठ गए सुहताई ली, तन्हा ना सुहताई ले ललकी दखिनहिया। का सुहताए का जीजी, हम तो सोचन ना कि रह जाई दो चार रोज, तो तू खाली बैठ के सुहताबे नहीं हो। लिया हा, लिया ले आया ना पानी। ले आओ ले, एक ठो बिस्कुट बाटे, एमा तूरी तूरी चारों जनी खाई लियो, और आधा गिलास पानी बाटे, एमा एक घूंट पी लियो चारों जनी। हाँ? अरे हमारे भौजी, ई तो बहुत ढेर पानी ले आयो, इतने पनिया तो बहिया आ जाई, बहिया। हाँ, वही से तोरा पानी लाना है, कि तोरा पानी पी लियो, अब बही जाओ। अब हाँ, बैठ गयो ना, भस से बैठ गयो। उठो, उठो, उठो से, उठो झट्टे से, आओ, पानी पी लियो, अपन रहता नापो, जाओ। अरे बहिनी, इनका दिमाग खराब बाटे, पगलानी, के जान बूझ के पगलानी। भला अपने ननदी ननदुआई के साथे ऐसन क्यों करत है? अनगैर के साथे ऐसन व्यवहार क्यों नहीं करत है? बताओ ला, इनके दिमाग परखे के पड़ी हम्मे। ए ललका जीजी, कहत रहो कि 2 किलो जिलेबी लिहन है, 5 किलो लड्डू और 10 किलो काजू कतरी, त जीजी हला उहे खाई लिया जा, भूख लाग बाटे। अरे रे मोरी मैया, लागत बाटे इन्हन बड़ा माल लाई ही। हम तो अपने पैर पर कुल्हाड़ी मार लिहन। अब का करी, अब का करी? हाँ, आइडिया लगावे के पड़ी। अरे ये हमारे जीजी, ये हमार ननद रानी आई दादा। और ये देखो कैसा भुइयां बैठी बाटिउ। आहो, अरे हमार ननद रानी, ओहो, काहे भुइयां बैठी बाटिउ? पलंगा लाई थी, पलंगा बैठो। ओ दादा रे दादा, कैसन हमार दिमाग के होइगा, हम चीन्ही ना पान। अब मनई हमरे परिवार आए बाटिन। अब हम का करी, कहूँ बार बाजार नाई जाए पाइब झट से कि बढ़िया मिठाई ले आई, काजू कतरी वतरी। त ए बहिनी, बुरा ना मानेउ ना, भतीजन करती कुछ लाई ना बा। त ला, उहे दे के तन हमका पानी दे दिया। हो, बिटिया हमरे दाँत चियारे एक ठो बैठी बा, उहे खा के पानी पी ले तोहरे लोग। देखियो बहिनी, देखियो, 5 किलो काजू कतरी सुनी, त इनका दिमाग